गोड़ तनी ढील दा, ढोरी तनी छील दा। का हो भौजी? अरे भैया, तू का करत है हियाँ? देखत ही का करत आयु, तू तो बहुत रील उल अरे का करी, रील बनावत रही। आई हो बाबा। और हो मोर चिरई, का करतिया? मोर चिरई नहीं कहता, सोन चिरई। अंडा देती है, और का करत है, भगवती काटू नहीं के। हाँ, अंडा देतिया? हाँ, देते ही। खा बे। जाए करता है, हम कुछ काम वाम कर दिया है। जाता नहीं, जा चूल्हे में तू। जाता है, तू मारो के तो जाओ। जाता नहीं। चाहे आया, चाहे ना आया लोग। हाँ बच्ची, हाँ सब ठीक है। के? हमका तो नहीं पता का भा। अहे, नेवता उवता मिलबे नहीं तो का हम जाबे बच्ची। हाँ, हाँ। हमरे उन्हीं नहीं है, सवेरे सवेरे गुस्सा लगवा गए हैं, उनका तो हम एक कत्था मारू दी, पता नहीं कब डोला है, वे लौटबे नहीं है। हाँ बच्ची, और तोरे बूढ़े बड़े भले हैं? ठीक है बच्ची, दिन भर गुटखा उटखा खाए टहरत रहत, पचर पचर थूकत रहत, न कोनो कार है, न बूत है। हाँ बच्ची, चला ठीक है बच्ची, रखा, कुछ कार कैली बच्ची। ठीक है बच्ची, ठीक है। अरे दादा, लागत है ऐसे वैसे व्यवस्था में यार, गुटखा उटखा खाई लिया। देखी तो मेहररुआ बाटे, का नहीं कहाँ बाटे, तू देखी कोनो व्यवस्था व्यवस्था करी तो। का जानी कहाँ बाटे, देखी तो। अरे, ई तो कहा तो रही कि अंडा दिए का, सही सही अंडा देती है, का जान। लागत है व्यवस्था न हो पाएगा। चला ठीक है, लगावत ही, देखत ही। बर्फ के पानी रगड़त बानी, राजा हो अपना चीज पे। पता नहीं कौन गए, आज अब घरे ना आए एको दाई। और तनी देख ले, भगवती कटऊ, दोनों कटऊ लौटबे। अरे बाबा, ई के हमरे घर में कौनो लागत चोर ओर आवा है का? अरे, बाहर लागे भैया, चोर ओर आवा है। अरे, एक देखी तो दोनों काटा कौन आई। अरे, बाहर लागे, या चोर आवा है हमरे घर में। ए, तू यहाँ का करत रहा? हम तो सोचन कौनो चोर है। आवा। नहीं ना, ये हम देखत रहे ना कि अंडा दे, कहत रहे ना, अंडा देती है। हाँ, हम कहीं कहे के तो अंडा देती है, ई बारहसिंघा के अंडा देती है, कि हाथी के आते, चिकरकन्नी के आते। नहीं, सियन्नी के अंडा देत रहे, भगवती का नहीं के। अरे यार भैया, पता लग बियाह हुआ कैले है। हाँ यार। यार, नहीं कहीं भौजी देखाबो नहीं भैया। अरे यार, अब नहीं कहीं भौजी का कौन देखावे वाली चीज आता है भैया, अरे, मेहरारू? चाय वाय पिया देते हमका। हाँ। हाँ। चाय पीबे? और का? चला। चला। आओ, चला। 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 और ये अधरा? तू कब बियाह कर रहे हो? अरे भैया, देखा जाता है। तू जानता है? हाँ। पिछला बैठा, हाँ। हम जात ही, चाहिए बोल के आवत ही, बनावे, बनावे, ठीक है? ठीक है। बैठा तू, ठीक? हाँ, बैठा। कहो, कहाँ बाटू? का है? अरे, तनी के जने आवा, चाय वाय बना देती तो। अच्छा, अच्छा। हाँ। 10 जने का पूरे गमला वाले के बटोर के। सुनिए, आवा है तो का चाय वाय बनावे के नहीं ना, जितना कही हम, बस यह उतना करे का है बस। अच्छा। ठीक है? का करे के पड़ी? अबे हम बतावत। जाई फिर हम? नहीं, नहीं, कहाँ जाबू? तुका बतावत हूँ। चला, ठीक है। यार, फिर। तू जा पूरे गाँव वाले के बटोरी लावा, तोका मनई कम भरा है। चले हम चाय बनाई, दिन भर चाय ना बनाउब, हम बता दी कि साहब। ना बनाउबू? ना, ना बनाउब। ना बनाउबू? ना बनाउब। ना बनाउबू? ना बनाउब। ना बनाउबू? नहीं। ना बनाउबू? अरे तू नहीं बनाउब। अरे, आई, आई, अरे राम हो, अरे राम हो, अरे मार डाला। आई रे, आई, आई। शांति, हाँ? हाँ। जाई देखी आई, आए कि जावा। जा, जा। चला जा। जानती है? हाँ। प्लान जो है एकदम काम का ही हुआ ना। हमहू तो उम्र है प्लानवा मा, हम ढेर एक्टिंग करे हैं रोवे के। नहीं तो ऊ का जाते भगवती काटा ले आए रहा। कहूँ नहीं गया है। अरे राम। हम यही, यही बिना चाय पे कहूँ न जा। तो तू गया नहीं? नहीं। ये फिर लौट आए, पता नहीं कहाँ से। चाय बनवाए से फुर्सत मिली, अब चलते एक दो रील बना लिए। अब दूसरी रील बना ली। जैसे छिपकली चपके दीवार से, वैसे चपक गई हूँ दीवार से। अरे, ओहो। तनी सुना ना। बोला भौजी, कोनो हेल्प कइ दी का? हाँ, मदद चाही तोहार हमके। बतावा। तनी हम मोबाइल लेके एको दो रील बनावे में हमार मदद करा ना थोड़ा सा। ठीक है, ठीक है। हाँ। आधार ढील दा, ढाड़ी तनी छील दा। अरे, एतरा नहीं बनावा जात वीडियो, मोबाइल में टेढ़ पकड़े, आया एतरा पकड़ा। पतिया नतिया पटना बा, देवरा गड़िया फटना। अरे, एतरा नहीं। अरे, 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 गलती है, गलती है, गलती है। फिर से, फिर से, फिर से। चलो। पतिया नतिया पटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा, चटना बा, चटना बा। ई का करत है हमारे मेहरिया के साथ में, आय? भौजी के सपोर्ट करत आही। सपोर्ट करता है? हाँ। अरे, सपोर्ट करत बाटे, आय? वो गंदा गंदा गाना पे रील बनावत है, हाँ? भौजी कहीं ना। हाँ, भौजी कहीं। और का? अच्छा? हाँ। पहिले के मेहरारू जो रही ही, वह काम काज करत रही घरे के, ठीक है? आज के मेहरारू बाटी, यह कहती, वह कहती, वह कहती, देखा वीडियो बनावत के उतार करत रही। तू तो जुलुम बोलू, बता देत ही तो का। कहीं तो इनके सपोर्ट करी ने आप। अच्छा। लावा तो मामा मोबाइल। भैया, तू कौने जमाना में जियत हा? आजकल के जौन मेहररुआ आवत हैं, सोशल मीडिया पे एकदम छाए हैं, रील पे रील, रील पे रील, एकदम पूरा एकदम भौकाल बनाए डारे हैं एकदम से। हाँ। और तू का जानता है? भाग जाया, दिखाई ना पड़ा, आज के बाद बता देत ही तुका। भाग, भाग जल्दी भाग। इनका सारेन का और कुछ राहत नहीं, हम अपने मेहरारू को नचनिया बनाए दी। के नचनिया तो नहीं कहा, ठीक है, चुपाई मारे रहा। स्टार कहवा करे, स्टार। हाँ। आउ का? जानती है? तो सब का कहिए यहाँ गाँव देहात वाले हैं? का कहिए का? का कहिए का? मतलब देखावत टहरत यहाँ कुल। का देखावत टहरत यही? जौन देखे का हमरे रजऊ देखी है, के का देखी? हाँ। और का गाँव देश जाए चूल्हे में? तो कह रहे मतलब नहीं ना। अच्छा, गाँव देश जाए चूल्हे में, हमको दूसरे का हम लेन देन। बेइज्जती हो से कोनो मतलब नहीं। कौन बेइज्जती? अब हाँ। हटते बाबा, जेकर मेहरारू नाचत गावत है, हमसे कौन बेइज्जती? पैसा लाउक तो ओके कमाए के देवे। देवरा ढूंढे चटना बा। लाओ, है मोबाइल। कहाँ मोबाइलवा छोड़त हा तू हमार? हाँ, तोर बाबू दिन मोबाइल ना बा, हमरे बाबू दिन मोबाइल। हाँ, तो कुछ वो करब जाने रहू। हाँ, कुछ बे तू। हट जा, बता दी तुको साफ। बरस के पानी। लो, लो, मोबाइल, मोबाइल। हम रहब ना, हम जाते ही मट्टी तेल डाल के महीना मर गई तो बताया तू। हम जाते ही मारे, तू का एकदम में फैले हुई जाए काहे का। तू जा, जा जो मन कहा तो मन करा, जा। जा, जा, जा। तेल डाले। माचिस ला, माचिस ला, माचिस ला। माचिस नहीं काटे का? नहीं, माचिस ले, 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 ले। हाँ, तू का जानो फाइल हो जाए तू, बाहर खुले खुले एकदम। तू तो सोचता है आज हम चली जाई, तू तो सोचता है आज हम न जी, हम मर जाई। अरे हम इतनी जल्दी कहाँ पीछे छोड़े वाली नहीं बाटे हम। अबे हम रील बनाउब, अबे हमका ढेर ढेर काम करे का है। अबे तुम तोरे छाती चढ़ के एकदम दर्द। तू कौन है भाव में बाटा तू अपने? हट जा। तोका जब हम कहित है कि इन्हन गाना पे, गंदा गंदा गाना पे रील ना बनावा, तो यही बनावत हो। का करी, ये ट्रेंडिंग में चलता है, तो बनौबे करबे। यही बनौबे? यही बनौबे। यही बनौबे? यही बनौबे, यही बनौबे, तू काम किया। अरे बाबा, ई का फेंका? अरे, अरे राम हो। अरे, अरे। अरे, ई का फेंका? लागत बेहोश होइ का? ना भाई। अरे, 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 का भा? का भा तोका? हम तो सोची चल बस आज तो। हम तो सोची गया। रुका, तोका लइ चलत ही आज तोरे माई के। हाँ, ई हमरे मन के बात करे। इतना दिन में तो आज तू हमका सब खुश कइ दे। अच्छा रुका, हम आवत ही गाड़ी लेके, हाँ? जा, जा। हाँ, जा, लेके आवत ही। रुका, आज तोका हम नैहरे नहीं चली से देख। आज तोका हम ठिकाने लगा देबे। ना रहे बांस ना बाजे बांसुरी। चलते हैं। भैया, किडनैपिंग करे वाले तुम सब दिन आया हो? हाँ, हाँ। अरे, ठीक किडनैपिंग करे का है। ठीक है। अरे, हमरे मेहररुआ का यार। अरे, मेहरारू नहीं करी। मेहरारू किडनैपिंग नहीं करते हैं? नहीं। अरे यार, जानता है, हमका रोज रोज मारतिया है। अरे यार, भैया यार, कह देता यार। 50,000 देबे। अच्छा, 60,000? नहीं, 1 लाख पूरा देब तोका। ठीक है? ठीक है। हाँ, ठीक है। अरे राम हो, काम करत करत जोगिया आ गया, रीलो बनवे काहे के। अरे, बचाओ ना, बचाओ, बचाओ। अरे, क्या? अरे, उठा, उठा, उठा। अरे, अकेला जाओ, कहाँ? बचाओ, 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 बचाओ। अरे, कहाँ लइ जात हूँ? अरे राम, मैं हालत, अरे राम, मैं हालत खराब हो गया। अरे, तू सब के है भैया? अरे, का भा भाई? काहे हमका एतना पकड़े हा तू सब? अरे, तो किडनैप भया हा। किडनैप भया? हाँ, बहुत सोशल मीडिया पर रील बनावत रहे हो। अरे, सासू हमार हटा रहे हैं तो हम, भैया रे, अब हमका छोड़ दिया, अब हम रील उल ना बनौबे, कभू ना बनौबे, अब हम कभू ना बनौबे, हमका माफ कर दिया। अरे, छोड़ दे हो, छोड़ दे इनका। ई तू है, हाँ? अरे, तो ना गा, तू ना के। तो क्या सहन कर दिया? तू हमसे ना लग गया। नमस्कार दोस्तों, ये आ गया हमारा नया वीडियो, जो आप लोग देखें और ज़्यादा से ज़्यादा पसंद करें, लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और कमेंट करना न भूलें। बेल आइकन का घंटा दबाना बिल्कुल ना भूलें। मिलते हैं अगले वीडियो में। बाय। Bye bye.